हम एलकेजी तक पढ़े अही। एलकेजी तक पढ़े, अच्छा इतने पढ़े बाटे, तो हमका बताओ एलआईसी फुल फॉर्म का होत है? एलआईसी के? हाँ। एलआईसी फुल फॉर्म का होत है? भैया लड़ियावा सियार। लड़ियावा सियार, हुआ एलआईसी फुल फॉर्म पता है? लड़ियावा सियार, बहुत लड़ियावा सियार। बतावा सारे के, का एलआईसी छोटा पद पाइ गए बाटी, हमरे ऊपर वाले अधिकारियन हमका हमेशा दबाव डालत रहिए, जा गाँव गाँव में एलआईसी खोल, एलआईसी बीमा करा। अपनु सारेन शांति से पंखा के तरे लेटा रहिए, चली घाम में हम खटी मरी। एस तो पीछे वाले गाँव में सावत एक कम एलआईसी ही नहीं खोलाएन। एस तो ही हमार 2 महीने शादी रहि गए बा, एलआईसी खोले के चक्कर में ना एकदम करिए हो गया तही। जितना एलआईसी खोल पैसे न कमाम ना, उससे ज्यादा हमारे फेशियल में पैसे खर्चे होए। पता ना आगो के खोलाइए कि ना खोलाइए, हमका डरा तो हमका कोनो मारा ही नहीं है। एस तो खोले के सहूर ना आई नहीं, पहली बार जात ही। अब जाते का पता के खोलौबे के रही, पर काव के खोलाऊ, अब जाए के बाद पता लागे, वहीं प्रैक्टिस करब। बतावा सारे के, हमरे घरे में कोनो इज्जत ही नहीं आईने। सारे के, जितने ज्यादा काम करा, सब कितने कम भा रहत है। आज सारे रात हौदो ना झारे, सबके छनछनी बाड़ी की से मार दिए हमें। आइए मेरा बान्हे तब। देखा कोई मिलत कि नहीं। उ के खेतों में कमवा करत बा? जाए पहले नहीं शुरुआत करी। काहे सब कहत हन, जेके हाथ पहले दे हम साफ होइ जात ना, उ कभो मार ना खात। तब नहीं शुरू करी, नहीं से मार ना खाब हम। ठीक ठाक सीधे देखात हैं। टंगरी लागू भैया। खुश रहा, खुश रहा। पर यार, ओकर टंगरी लागू ना बोलते हैं, ओकर पाए लागी बोलते हैं। अच्छा, पाए लागी। हाँ, पाए लागी। तोहार नमो का हुआ भैया? हमार नाम बाली यादव है। बाली यादव? हाँ। वैसे हमारा नाम सुग्रीव यादव है। अच्छा। का दे भैया? हाँ, कहा हो? अपन चड्ढी खोल ले। चड्ढी खोल ली? नहीं, नहीं, मतलब एलआईसी खोला ले, एलआईसी हम खोली थी, एलआईसी। अच्छा, एलआईसी खोला कहते हैं? हाँ, अगर एलआईसी खोला ले तो बहुत बड़ा फायदा हो गया है। फायदा? हाँ। कौन फायदा हो बतावा? ये फायदा रहे कि जब तहार दुश्मन मर गया है, तब तोके एक बोरा भर पैसे मिली। एक बोरा पैसे ना कहते, घर भर पैसे मिले। दुश्मन मर गया है। वह देखा, हमारे गाँव में एलआईसी खुलवा रहे ने, बेचारू मर गया ने, 1 रुपये ना, सिर्फ एक फोन आ रहा बस। एलआईसी वाले के रहा होए? एलआईसी वाला ना रहा, रिचार्ज वाला रहा, रिचार्ज करवा कहत रहा। रिचार्ज वाले के? हमको लगा रिचार्ज वाले फोनवा कइ दे रहा हूँ, तो एलआईसी वाले के बिजी बतावत रहा होए। एलआईसी वाले बिजी बतावत रहा। करा आप एक काम, हम करा दिया पैसा। हमको लगा तो पटे ना का हमसे, कैसे कैसे खोलाए के रहा। आज हाथ हमका साफ करके पहले ग्राहक है ना हमारे। अच्छा, कहा थे भैया, तोहर शादी भा बा? नाही, हमार शादी तो ना भई बे। अच्छा, तब का लड़कियां हैं तोरे? एकदम पगला ये का यार, जब हमार शादी ना भई बे तो लड़की कहाँ से पैदा होंगी? असल में ऑनलाइन जमाना आएंगे। तू कुछ ज्यादा ही बोलत बाटे, हमका लागत बा तू एकदम अनपढ़ एलआईसी वाले हा। नहीं यार, हम अनपढ़ ना होई, हम एलकेजी तक पढ़े ही। एलकेजी तक पढ़े, अच्छा इतने पढ़े बाटे, तो हमका बताओ एलआईसी फुल फॉर्म का होत है? एलआईसी के? हाँ। एलआईसी फुल फॉर्म का होत है? भैया लड़ियावा सियार। लड़ियावा सियार, हुआ एलआईसी फुल फॉर्म पता है? लड़ियावा सियार, बहुत लड़ियावा सियार। हट, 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 हट। अरे की। बाली, तू कुछ ज्यादा गलत करते हैं। कुछ ज्यादा गलत कर रहा तो हूँ सुग्गी लात खा दे, भाग नहीं से। आई है, अरे की। एलआईसी फुल फॉर्म पता ही नहीं, हमें कुछ ज्यादा गलत करते, भाग वहाँ से। तो गुरु से पंगा लग बाली ना, बहुत गलत करे, तो हम बान बताऊ। भाग ना, मारे के कदम सुधर गया बे। अरे कि एलआईसी फुल फॉर्म पता नहीं आई है, एलआईसी खुलवावे, एलआईसी खुलवावे। केड़ी दुख के मुँह लेके। अरे कि ऐसा धंधा में कभो ना पड़े। चलिए, अपन काम करी हम। और क्या ये हो बजाऊ हम। बहु मारिस, बहु मारिस। चला रहे हम दूसरे के एलआईसी खोले, साला हमारा खोपड़ी खोल दे, चली रोज टाका बदलवाई। साला बहु मारेस, बलिए बहु मारेस।